हमार ननदियो आइ बा राखी बान्हे बरे ना, त हमका बान्ह के फटाक से जाए के हाथ आगे करा। तोहार भैया के बहुत दुबरान है, एकदम चुचका छुहारा होइ गया है। अरे का करें, खातेन पीतेन हइये नाहीं टाइम टाइम से, त चुचका छुहारा ना, फूला छुहारा थोड़ी ना होइहीं। अबे इनकर नया बियाह बा का? उहे 2 साल भवा, हाँ। इनकर मेहरारू लागत इनका चूस ले बा। अजी इनका देखा ससुर न्याती के, दुपहरिया ले चदरा तान खाली सोबे करही। उठ रे, उठ, उठ। चल सारे खेते में धान निरावे के है, उठ। का बाबू? उठवा चला खेते में धान निरावे के है। अब बाबू, हमरा ठंडी लागत है, हमार देहिया कांपत है, हम जाए न पाउब, तू जा अकेले। का भा रे, तोरे के ठंडी लागत, देहिया तोर कांपत है? बाबू, बहुत ज्यादा ही हमें दिक्कत बा। अरे सारे, तोरे 700 डिग्री बुखार होइ गए बाटे, लागत बाटे। एक काम कर, हाँ ले पकड़ 500 रुपया, दवाई ले ले और सुई लगवा ले, हाँ? हाँ बाबू, हमका परेशान जिन कर, हमका सोवे दे, अबे थोड़ा आराम होए ना, तब जाब हम बजारे में डॉक्टर देखाई के आपन सुई दवाई ले लेब। जूड़ी बुखार चापे बा, जब पानी बरसे लागे, गल्ली गल्ली टहरबा, सारे भीज जाबा, बेराम ना होबा त का भले रहबा? काल बाबू पानी बरसत ना, सोचे ना थोड़ा मस्ती कर ले, वही हमार दोस्त वोस्त रहन, थोड़ा पानी में खेल ले रहे। हाँ, तो सारी मस्ती गाड़ी में हिल गई ना। कतौ जाए जिन, दवाई लेके आराम किया। बाबू एकदम पूरे देहिया झकझोर देब, जानते एकदम देहिया कांपत बा, एकदम हिलत है। हाँ, तो ठीक बा, जल्दी से डॉक्टर की दवाई ले ले, हाँ? समझ में आती नहीं क्यों? हे भगवान, बचाई लिया। हाँ, हाँ, हाँ रानी, रानी एक बात कही, आ रक्षाबंधन आबे की है, तोहरे पापा मम्मी जातन तोहरे मामा के हिये, आज तोहरे घर में पछवारे कई हलब, ठीक बा? कहाँ हलबे रे पछवारे से? अरे बाबू जात रहे पछवारे अमरूद तोड़े। सारे अमरूद ना, तू कटहर खा लिया। उठ चल सारे खेते में घास निरावे के, चल, चल उठ। चला। सारे नहीं के पछवारे अगवारे से अमरूद तोड़हीं चोट्टा सारे। दिन भे कई सारन के गल्ली गल्ली घूमे, न खेते में न बारी में। इतना सारा घास होई बाटे, एमे एको धान देखाते नहीं बा, पूरा पूरा घासे छापे बाटे सारे नहीं के। बाबू हो। का सारे? घसिये कैसे उपारी? घास तोरे उचारे सहूर नाहीं बाटे। नाही। एक काम कर, गाँड़ ऊपर कर, मुँह नीचे कर, घास अपने आप उचर जाए। ठीक बा। सारे बरधा सारे। करे सारे, ई का करते रे, हाँ? गाँड़ ऊपर करत रहे, मूड़ी नीचे करत रहे। अरे बचवा, वहीं केचो उठाए मारा मुनो छाप दे, तोरे कुल सहूर हो जाए सारे, नहीं तो। केस बाबू गुस्सात हा, सही से बतावा ना। अरे सारे, उस घास ना उचरता है। हाँ। देखी घास आई ना, हाँ। हाथे से पकड़, ऐसे उचर ले, उचरे ले आगे। अच्छा, ऐसे? हाँ, बरधा सारे। चला ठीक बा। केवल के सारन गल्ली गल्ली घूमे बाबू के। देखा, सही उपरत बा। अरे जा सारे, तोहार कहाँ ठेकान लागे रे? सारे धान, अरे धान है। ई धान है? हाँ सारे, दुई पेड़ बचे बाटे, वो उखाड़ दे, लगाओ सारे को लगाओ। ठीक बाबू। सारे रे चौ दिमाग बान है। के दढ़ाइए पे चाप ले, ओकरे बाद घूमे। सारे नहीं तो हमरे घरे में दुई मिली बाटे ना, दुई दिनों सारे बरधा हैं, कौनो सहूर ना है सारन की। बाबू हो। का रे? बोलत ज्यादा है, काम कम करता है। अरे बेटवा, अपने बाप के ना सिखावा, नहीं हुमुच देब, नहीं पाद देबा। ठीक, ठीक है बाबू। बेटवा, तू देखत जा हम कैसे घास उचारत बाटी, ओकरे बाद तू वैसे घास उचारा, हाँ? ठीक बाबू, ठीक है। बाबू, तू तो बड़ा फास्ट उपारत है यार। अरे बेटवा, अपने पास एक्सपीरियंस है घास उचारे के। अच्छा। अगली बार एकर हम मार्कशीट बनवाउब। हाँ, घास उपारे वाली? हाँ। ठीक बा, ठीक है बाबू। अरे सारे, का ई सारे तै करता है रे, हाँ? बाबू, तोहरे धोतिया में गोजर हला जात रहा। अरे सारे, गोजर नाहीं कहता, कीड़ा चाप दिए सारे, बवासीर होइ गई। बवासीर होइ गई? हाँ। चला ठीक बाबू, अब ना चापब। उचार सारे, उचारते, उधर चल। बा। सारे नहीं तो गोजर कीड़े चाप देत बाटन। ए छोटकाऊ, छोटकाऊ। का भौजी? हाँ? हमका हमरे नैहरे जाए के हन, राखी बान्हे चलते, छोड़ देते रच के गाड़ी से। अरे ते अम्मन का चरौरी बिनती करता हो, एक बार का तू हम तुरंत चला चलित। सुनता ही तोहार तबीयत खराब बा। अरे हमार तबीयत फबियत कुछ ना खराब है, ठीक है। हमरे बाबू रोज लग जाते हैं सवेरे सवेरे धाने में घास निकरवावे, यही नाते बहाना बना ले है आज। अच्छा, तो मतलब छोटकाऊ छोड़ देबा? हाँ, अब जब तक धाने में घास निकरे ना तब तक हम बीमार रहब। बीमार जिन रहा। हाँ। हम अपने नैहर 3-4 दिन रहब, चलते ना हमरे नैहर में साथे रहा 3-4 दिन। चला ठीक है, चला। हाँ, आवा। चला। छोटकाऊ हो। बैठे। तोहरे गाड़ी में पेट्रोल वेट्रोल पता नाहीं बा कि नाहीं बा, हला इहे 100 रुपया लइ ले, पेट्रोल डलवाइ ले, हमार बुढ़ऊ 100 रुपया दे रहेन, अब एम्मे पेट्रोल डलवाई तोहरे गाड़ी में कि राखी लेई कि मिठाई लेई? अरे भौजी, तू टेंशन जिन ले, जानता हूँ, हमरे गाड़ी में ना एकदम टंकी फुल रहत है, 24 घंटा तेल एकदम हचा रहत है, टंकी ऐसे छलकत रहत है, ऐसे ऐसे, जानता हूँ। और हमरे पास पैसा क कमी ना है, ठीक बा? पैसा तोहका का हम देई, ला पकड़ा पैसा। हमरे बाबू ने 500 रुपये दवाई दे रहन, ला पकड़ा, राखी ले लू, मिठाई ले लू, ओकरे बाद ना जवन मन कहे तवन ले लू, ठीक बा? ठीक बा देवरू, भगवान करे तोरे जैसन देवर सबके मिले। हाँ, तू बैठे, टेंशन ना ला, ठीक बा? तोका आराम से ले चला फर्स्ट क्लास, तोका 1 रुपया दे के ना आए। तोहार जब देवर जिंदाबाद बा, तो तोका टेंशन लेके जरूरत नहीं, बैठे। ठीक है। हाँ, चली? हाँ, चला। का भौजी, आज बड़ा सुबेरे कहाँ निकरी हो? जात ही धान निरावे। अरे, तू इतना सज धज के जौन बैग लइके धान निरावे जात हो? जात ही अपने नैहरे भाई के राखी बान्हे बरे। तोहार आँखी फूटी है, देखात नाई बा, अगर मनई सजा धजा बा, बैग लेहे बा, तो धान निरावे जाई हो? अरे, अब ना जानत रहे, पूछ ले तो ओमन का होई गे? हाँ, सुभ सुभौटी काम में आया, हियाँ टोक टाक देहा। अगर हमार सुभ सुभौटी वाला काम खराब होई गे तो? अच्छा, जा भैया, जा, जा, हम जात ही। पगलेटे। कौन आई, तोहार देवर है क्या? आए, हमार देवर ना गउँवा काटन जाने। एक से एक। रोकाए लेंगे, रोकाए, मनी समय बर्बाद कर देंगे। उहइ ना। हमरे कहाँ पहुँचो, जब ले हम पहुँचो अचानक आगे। हाँ, कहते ना, हमरे नैहरे पहुँच गया होत्या। चला बैठे। अरे, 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 हमारे भैया के ऊपर चढ़ा देबा का? तोहार भैया नहीं ना? हाँ। तोहरे भैया का पिछवाड़ा दिखाओ तुम, पिछवाड़ा में राखी बनवाए हैं क्या? नाही भाई, तू तो और रहा। ए भैया। हाँ बहिनी। खड़ा हो जा, राखी बान्हे आई है। अरे घरे चली हो तू, ये राखी बान्हत हो? अरे भैया, हमरे पास टाइम ना है ना, जानता हम बहुत बिजी आदमी है। हमार नंदियो आए बा राखी बान्हे बरे ना, तो हमका बान्ह के फटाक से जाए के हाथ आगे करा। तोहार भैया के बहुत दुबरान एकदम चुचका छोहारा होइ गया है ना। आए का करें, खातेन पीतेन हइये नाही टाइम टाइम से, तो चुचका छोहारा ना फूला छोहारा थोड़ी ना होइहीं। अबे इनकर नया बियाह बा का? उहे 2 साल भवा, हाँ। इनकर मेहरारू लागत इनका चूस ले बा। हाँ, जो नहीं समझ ले तो नहीं सही, लेकिन अब इनकर ऐसे बटिया ही बाटे जाने। राखी बांध देऊ? हाँ, बांध दे। चल जाइए अब। हाँ, चला भैया, चली। चला, अब का बताए, अब वहीं का होता, अब हम सुबेरे ठर्रा मार दे, 100 रुपया रही। भैया, हम पैसा ऐसे बरे थोड़ी नाही दे, पागल है, हम तो वैसे यही प्यार से राखी बान्हे बरे, आज रक्षाबंधन है ना, हम सोचे तो कलाई सूनी न रही बरे आए हैं। हाँ, चल के पानी वानी पी ले जा। नाही भैया, पियास नाही लागे, लेट होता जानते हैं, अबे धाने के निरोही बाकी बाटे, करवावे का है। चला ठीक, हम ये काम करत रहे यार, ये का करे? चली भैया। चला। जाए? चला, का बताई अब। ठीक बा, जात ही। यार, ये लखा कुछ ले ही दे ही ना, बार बार कहते, "चली भैया, चली भैया।" सोचता हूँ कुछ पाई जाए, कुछ पाबू ना, चला बैठे। अरे, उ बात ना है ना, तू ना समझता, हमार भाई बहन के प्यार अलग ही है। हम आऊ जानते हैं, काम बा, देता चड्ढे में आई यही। क्यों रे? मैं तो अब तो नहीं महू। भैया, चली? चला, मौका मौका ले। ना बरते उरते लागे, थोड़ा दिक्कत बाटे, बारिश मौसम चलता है। जात ही भैया। चला। ए, कई बार कहबू जाते भैया, जात ही। ठीक बा, मतलब। कुछ ना पाबू तू, ठीक भौजी, चुपचाप बैठी रहा, चला। ठीक है। भैया, जात ही ना। हाँ, चला। और बोल रखा जात ही। भैया, जात ही। ठीक बा, चला। भौजी, बतावा। हाँ, देवरू। काहे रखिए बान्हे गयो, तुरंते खड़े न खड़े भागू है, एको मिनट हुआँ रुकू नाई। अरे, हम अपने ससुरे वाले के बताए, हम जात ही नैहरे राखी बान्हे बरे। अब हियाँ भाई के राखी बान्हिन दे, अब दोनों जने चलत ही, खूब मजा मारा जाए, चारों खेते घूमब टहरब, रेस्टोरेंट में खाब पियब, ओकरे बाद अपने आराम से ससुरे जाब। सबके पता ही बा, हम नैहरे में ही राखी बान्हे। भौजी, गजब दिमाग लगाऊ, एक नंबर तू चालाक हो। हाँ, तब का, जैसे तू चालाक हा, दिमाग लगाए अपने बाप से कि हम बीमार रही। चला, दोनों जने फर्स्ट क्लास खूब घूमा जाए, वहाँ शाम के घरे चला जाए, ठीक बा? और का? हाँ। खूब घूम टहर लेवा जाए, खाए पी लेवा जाए। हाँ, चली? हाँ, चला। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, अब चलेलू कमरिया हिला के। आँख मारे बाबूनी धाचाक से, आँख मारे बाबूनी धाचाक से। ए, ए, बरधा सारे, ए, ए, तोरी झमनी के आँखी में। का बाबू, तू का चाहता है, का बतावा? का रे सारे, यहीं का होता? हम तोहका कहत बाटी धान के घास निकारे के, हियाँ का करत बाटा? घास उपारत है और का करब? अरे सारे, यहीं नाहीं उचारे के है, धाने में से उचारे के है। ओम्मे कहाँ एक्कौ घास बा, देखावा तू। ई का हुआ है? तोरे मौसी के चोटी है क्या ई? उ घास ना हो, धाने के पाती है, ठीक बा? हाँ, पियरान बा, एका उचारा, हियाँ फालतू काम ना करा, हियाँ का बोआ बाटे? एमे का बोवा रहे? कुछ बोवा ना, घास उपारत है, घास कहे रहा उपारे के। सारे हियाँ घसियो चार का करबा, एक ऐसे परी रह दिया। अच्छा। अच्छा, चल, चल। सुबेरे से निहुराए आए यार, निहुरे निहुरे हमार करिहाँ पिराए लाग बा, उपार उपार न पाउब हम। हाँ, तो का खनवा तीन टाइम चापत है, कई टाइम खा करा। एक्कौ दाईं नाहीं खाए, तबे लिया के चला आया तू। नहीं, नहीं खाए बाटा सारे, नहीं तो। चला। मियाँ खाए ना, हाथी। का है तू हियाँ का करे चलावत है? अरे तू दोनों जने देखा था, धान निरावत हा, तोहार बड़का लड़िकवा कहाँ बाटे? अरे उ सरवा बीमार बा, बहुत सीरियस बाटे। अब पानी बरसा रहा, नहा रहा, बीमार हो कोलरा बाटे। अरे बीमार उमार नाई बाटे नो। हाँ। वो देखे फलाने के पतोहिए के लइके जौन है ढकवा बजरिया में जौन है के छेना खात रहे नो। सरवा केकरे मेहरारू के लइके भगा बाटे यहाँ। एक काम करे बेटवा, तू चला घरे, अब तो उनका ससुर ने दी तब हम बताई थे। अबले कहाँ बाबू हम बीमार है, लइके घूमत बाटे दूसरे मेहरारू। चला ठीक बा, हमका बूढ़ पुरनिया है परेशान है, जौन है बताई दे, जौन है कि बहुत भल मानुस हा भैया, जौन तू बता दिए। ए, ए। हाँ बाबू। चल, चल, वहीं चल, चल। चला। चल। ओ ससुर के नाती अपने बाप के चूतिए बने घूमत बाटेन, दूसरे के मेहरारू लेके उड़े बाटेन। हमसे कहन, "बाबू, हम बीमार बाटी, खटिए से उठ ने पाउब, धान न निराई पाउब, जूड़ी बुखार चापे बा।" घूमत हन ससुर नाती दूसरे के मेहरारू लेके। अगर आई गए ना जो घरे ना, ये लठी चाप के दे उल्ट जी। उनका छोड़े हा लौंडिया बाजी करे खातिर, हमें कहा चला धान में घास निकारा। हाँ, सारे का हम जना जान के भेजत बाटी लौंडिया बाजी करे। उ सरवा अपने बाप के बहकाए दे सा। तोहार काम चाहे होए चाहे ना होए, ठीक बा, हम जाते घूमब जा। दोनों जने अपने मन के बा, रुका सारे। भौजी जानत हूँ, उतरा हम तोरे घरे ना छोड़े जाब। चला ठीक बा देवर बबुआ, हियाँ तक हमका छोड़ दे, उहे बहुत बड़ी बात बा। हाँ। जानता है देवर बबुआ? बोला। आज के जमाने में तोहरे जैसन मनई ना मिलब बहुत मुश्किल बाटे। हम अच्छा आदमी है ना? बहुत अच्छा इंसान है। लेकिन हमरे घरे वाले, हमरे माई बाबू कहते ना, तू एक नंबर कमीना इंसान है। अरे तोहरे माई बाबू कहा है तो समझा कि नहीं? तोहरे जैसा इंसान तक के दुनिया मिले। बतावा, आजकल के मनई केहू के पीछे खर्चा करी? तू हमका हमरा नैहरो लिया गया, अपने पेट्रोलो भरवाया और हमका 200 रुपया ऊपर से देहा मिठाई के, राखी के, और लिया गया, पूरा खर्चा बर्चा करवाया, रेस्टोरेंट में खियाया पियाया, घुमाया। ऐसे केहू करे? गाँव में जितना नई नई जवान जवान सुंदर सुंदर लड़की हईन और सुंदर सुंदर भाभी हईन, हम सबके सेवा करी थे, सबके पैसा देई थे, जहाँ कहत हईन हुआँ लइके जाई थे, आई थे, छोड़ी थे। यही हमार काम ही है। मतलब सुंदर सुंदर के लिए? अरे मतलब भाभी लोग के सेवा करब हमार कर्तव्य है। अच्छा। हाँ। भगवान करे ना तोहर बियाह भवा कि अबे ना? अबे कहाँ बियाह भवा, तोका ना पता बा? भगवान करे ना तोहका इतनी खूबसूरत मेहरारू मिले, इतनी खूबसूरत मेहरारू मिले, चप्पल जूता चारों के टाइम मारे, मतलब हमेशा तोहार ख्याल रखे, तोहार ध्यान रखे, तू खुश रहा। ठीक है ने? अब खुश हऊ ने? बढ़िया से घूम लिहू, मजा मार लिहू ने? अरे तोरे साथे इतना घूमे मजा मारे कि हमार मन से दुनी बहुरा बा, उ चाहे जितना कमाए कुल जोन है जुटे जुटे के रखे, बहुत मिर्चो के राक्षस बाटे, कत्ता वहाँ तक घुमावे ना लिया के बियाह के इतना दिन भवा। जब भी तोहार घूमे के मन कहे, कुछ चाट चाउमीन खाए के मन कहे, अगर प्यार से बोलबू, जवन तोहारी देवर बना, अपन दिल खोल के ऐसे तोहरे सामने खड़ा रहे। अब तो हम तोका ना हमेशा बोलाउब। हमरे बहिनिया के ना बियाह बा अगले महीना में, नवंबर में। हाँ। तोका लियाए चलब अपने हियाँ, कम से कम 10-12 दिन रहा हमरे हियाँ, ठीक बा? तू का हमका बोलाबू, अब ही लागे लियाए चला ना अपने घरे। अरे तो अबे बहुत दिन बाटे, अबे टाइम बा। चला ठीक, तू एक काम कर, जा अपने घरे, मैं अपने घरे जाए जानता हूँ। ठीक बा देवरू, फोन करब। हाँ, जाते जल्दी से ना, बाबू वो खेते में होई। हाँ। फर्स्ट क्लास जा, बढ़िया से ओढ़ के ना फेर ओलर जाब, घर वाले पूछी कहते बबे आराम ना है, बबे बीमार है। ठीक बा, ठीक बा, जा। हाँ। ठीक बा, बाय चल देवरू। बाय बाय। यह पुजारी पता नहीं कौन सड़ी गाड़ी है, स्टार्ट नहीं होत। बाबू बाबू बाटे ना चली, जल्दी से जवन है ओढ़ के ओलर जाई फर्स्ट क्लास, जान न पाई कहाँ गए रहे। अरे माई हो। बेटवा। ए बेटवा। अरे माई हो। ए बेटवा। देखा सारे के कितना नौटंकी करता अपने बाप के सामने। अरे। बेटवा हे। हाँ बाबू। उठे तो। अरे जवन पैसवा दे रहे, दवाइये लिए, आराम बा कि नहीं? अरे बाबू, दवाई खाए है, हाँ। लेकिन रच्चो आराम ना होत बा। हमका लागत साला डॉक्टर नकली दवाई दे देबा। आराम नाहीं बाटे। अरे बाबू, रच्चो आराम नाहीं ना, अब लागत बचब ना बाबू, मर जाब। और पैसे दे दी, जाबा दूसर दवाई लेबा। हाँ बाबू, अगर पैसो हो तो और दे, जानते हैं दवाई ले ले। अरे सारे, अपने बाप के सामने तू नौटंकी करता है, आराम नाहीं बाटे यहाँ। बाबू, बाबू, तबीयत खराब, हमका मारा जिन, नहीं मर जाब। जितना तहार तबीयत खराब ना, हम कुल जानत बाटी। सारे जौने घरे कौनो काम न करे के परे, गाँव के मेहरारू लेके टहरत बाटा, बजारे बजारे, गल्ली गल्ली, हैं? बाबू, तोका के बताए सब मेहरारू लेके टहरत ही? अरे हाँ, तू लेके टहरबा, सोचत बाड़ा अपने बाबू के कुछ पता नहीं लागे, हैं? बाबू चूतिया हैं, आँख कान दुनू मुने बाटेन। कवन सरवा तोका बताए राजू, हम कत्तो ना आई जाई, यहीं सबेरे से लेटा ही, सिर्फ दवाई लेके रहे बस। यहीं लेटा बाटा, हैं? हाँ। ढकवा में का करत रहता है? ढकवा में रहे, दवाई ले, दवाई ले। अरे, हियाँ कोइरीपुर चांदा म दवाई नहीं मिली, तोहे ढकवा में मिली है। और तोरे पीछे के मेहरारू कौन बैठी रही गाड़ी पे, हैं? जवन चांदा के कोइरीपुर डॉक्टर हैं सारे, इन्ने सही नहीं, हरामी हैं, इन्हें दवाई सही नहीं देते हैं। लेकिन जवन ढकवा वाला बा ना, बढ़िया दवाई देता है। नहीं, चांदा कोइरीपुर वाले पढ़े नहीं बाटेन, अनपढ़ हैं, उल्टा छाप हैं, दवाई उल्टा पुल्टा दे देते हैं। जवन मेहरारू मेरे पीछे बैठी रही ने, हाँ। वो तो हम आवत रहे, वहीं पता न कहाँ गए, कहे भैया मगु लिया चला। अरे बेटवा, जवन तू खेल खेलत बाटा ना, अपने बाप से ना खेला। तोहार बाप बहुत पहले खेल चुका बा, जाना बाबू। देखा, जानते हैं हमार तबीयत खराब बा, हमरे लागत जाड़ा, हमका जानता सोवे, डिस्टर्ब ना करा। तोहार तबीयत ना खराब बा सारे। चदरा फतरा बा, बाहर सारे रहते। झूठे सारे नौटंकी फारे बाटन, जौने कौनो काम ना करे परे। और सारे चल खेत में बतावत बाटी। बाबू जानते हैं, हमरे जूड़ी बुखार लाग, जानते हैं, हम बिल्कुल काम धाम ना कर पाए बाबू, एक हफ्ता कम से कम हमका लागे ठिकाई नहीं। अरे, जब निहुर घसिया उचरबा ना, जितना जूड़ी बुखार बाटे, सब अपने आप भाग जाए। अब बाबू जानते हैं, तू निकार, नहीं छोटके भैया से निकरवावा, नहीं तो एक काम करा, मनाई कइले। अब क्यों निकारे ना मनाई करब? घरे के जितना काम बाटे, खेत के जितना काम बा, पूरा काम तुहिन करबा अकेल। अब बाबू जानते हैं, तबीयत खराब बा, राजू का चाहता हम मर जाई? नहीं बेटवा, तू काम करबा, आराम हो जाए। उठा और चला खेते में, निकरा, चला। हमरे बस का ना, हमार हाथ गोड़ काम नाहीं करत, देखता कुल कैसे कांपत बा, हम जाए न पाऊ। देख नौटंकी के नचनी में हमरे सामने काम जिन कर। देखा, देखा। रुक जा, रुक जा। बाबू, बाबू मारा जिन। ए, चल रे, नहीं आया। बाबू, चल बे, नहीं आए। बाबू, चल। बीमार है कि नहीं आए? बीमार है? बाबू बीमार है। बीमार है? सूंघो, सूंघो, सारे आराम हो जाए। सारे अपने बाप के चूतिया समझता ना। चला तही राजू, तू मार डबो जीते हमका। हमार 500 रुपया रे। ओकर दवाई ले ले। अरे दवाई ले लिया, जब सारे तू बेराम ना रहे, कहाँ दवाई ले लिया है? 500 रुपया हमार का करे? दवाई 700 के रही, 500 के दवाई ले, 200 उधार के, वो दे, बाद में दे देब। अरे हाँ, कन्नी कौन बीमारी झूठे सारे के, हमार 500 रुपया बर्बाद के देहन। चला, जबरदस्ती करता है ना, भियान तोका लखनऊ पीजीआई में भर्ती करावे के पड़े, हुआं कम से कम 2 लाख रुपया लागे। कत्तौ ना आए बेटवा, आज तू चला खेते में काम करा, भियान बैग उठा, निकर बम्बई जा, वहीं जब कमाबा 12,000 रुपया ना पता लागी। चला, चला। जब सीरियस हो जाए ना, ज्यादा पैसा लागे। अरे तू सारे मर जाता, आफत छूटे देखे, वो भी है, जुड़ी, ऊ करे बाटने सारे नहीं तो बारधा।